कितने आदमी थे? क्या मतलब? गाँव गए थे? हाँ साहब, गए रहे। कुछ जवार लेके आए, अनाज लेके आए? अपना जाबे ना करते हैं सरदार, यहीं अपना बैठा रहते हैं, हमरे सबको झूठे पूरे भेजे थे हुआँ कि अनाज ले आवा, ई ले आवा, ऊ ले आवा, अपना बैठ के यहाँ मस्ती करत है, हुआँ काव करी हम? गाँव में जब बच्चा रोता है, का झूठे रोवत है? तुहें कुकुरो ना डेरात, बतावत हा, और फालतू कहत है कि रोवत है, और फालतू बात करत है, और गब्बर गब्बर कह के जौन झूठे भौकाल बनाए है, जौन दिन रामगढ़ जाबे, वो दिन समझ में आई जाई तोहरे। अरे, हमहीं तो अपन भौकाल बनाए ही, यही तोरो सब खात हा, अकेले हम ना खात ही। अरे सरदार, पेट तो कुकुरो बिलारा अपन पाल लेत है, हम तो मनई ही। ऐसा काम छोड़ द्या, ना योगी बाबा की सरकार बा। अरे ओ सांभा, सरकार कितना इनाम रखी है हमारे ऊपर? अरे कौनो इनाम ना रखा बा सरदार आपके ऊपर, खाली झूठे आपन भौकाल बनाए है एक ठो, हमरे सबका पागल बनाए है। ये पहाड़ में लाके बसाए दे, यहाँ ना पानी मिले ना खाना मिले, चूतिया ही हमरे सब का, और अपना ही बैठा रहत है, बढ़िया बढ़िया महबूबा नचवावत है। तुम्हारा दिमाग खराब हो गया, अब तुम हमारी गैंग में नहीं रह सकते हो। सरदार, हम तोहरे गैंग से उबियाई गए ही और तुमसे, और कौनो दिन ठाकुर के मनई आए के हमें गोली मार देंगे, तब तोहार यहाँ सब सरदारगिरी यहीं धरी रही जाए और हम जाते ही यहाँ से, झूठे जौन भौकाल बनाए यहाँ। ठीक बा, यहीं रहा। हम लोगों का भाई ये पहला वीडियो है, हमारे चैनल को आप ज़्यादा से ज़्यादा लाइक, सब्सक्राइब और फॉलो करें।